जाता बेटवा? हाँ, हाँ, जाते ही। कुछ सैलरी वैलरी बढ़ा कि बस औते जात रहत है? सैलरी हमका ना लागे तुम बढ़ाइए, हमका आपन खुदे खोले को, हम तो सब सीखू गई। ई जान ला, ऑपरेशन रोज तीन चार ठी करी हम। अच्छा, ऑपरेशन कइ लेत है? हाँ। लड़का डिलीवरी वाला ऑपरेशन कइ लेत है? ओकर तो रोज दो तीन ठी करी हम। अरे बताओ तो बेटा, पूरा जमीन बेच देबे, वही से तो अस्पताल खोलवा देब, जौन आए वही से भरा जाए धीरे धीरे। हाँ, अस्पताल खुदे खोल ली, हमका लागत है। हाँ बेटा, खोलवा दे अस्पताल, जगह जमीन बेच के। हाँ, हाँ। ये तो जाती फिर व्यवस्था करे। अच्छा, तू जा, जहाँ जाता, फिर बाद में देखा चाहिए बा। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया। का हो समधी जी, का हाल क्या है? अरे ठीक है समधी। का भाई गठरी बान्हा था? अरे लइ जात रहे वही चक्किया में गेहूं रखे। हाँ। आ तू कैसे साइकिलिया मुड़वा में टांग के चला आवत अरे है? का बताई, बड़ी दिक्कत होइ गई रही, हमका टायरवा घिस जाए। हाँ। अरे तो थकू गा रहे, हम कहे लावा लादे चलिए इसे। चला ठीक है, अब कहाँ घूमत आ समधी? का घूमे यार, उन्हें दमाद जिस मिले यार, कहाँ गए? अरे आओ बैठा समधी, आओ बतावत ही, आवा। जानता है? हाँ। तोहरे दमाद डॉक्टर बन गए हैं। डॉक्टर? हाँ। अरे अपने बिटिया के जब हम बियाह करे रहे तो अंगूठा छाप रहे ना। अरे वो इतना दिमाग की रहन ना, वही डॉक्टरों के यहाँ रहत रहन, पोछा लगावत रहन, रहे रे ससुरो सब सीख गवा। डॉक्टर हो गया। और का, हम खुदे ना जानत रहे माँ बेटो इस तरह बन जाए। तो कहते ही समधी जी। हाँ, हाँ, बताओ। अरे बवासीर भया, हमरो ऑपरेशनवा करवा देते हैं। बस इतनी छोट बात, वो सब चीज का ऑपरेशन करा था। हाँ। या हमारे बवासीर भरन अपने बेटवा से ऑपरेशन करवाए हैं। तब तो हमरो करवा देते, कितनी देर में आ गई हैं आज? चला, हम खुदे मिला ला अस्पताल में, चला, तोहार ऑपरेशन बढ़िया से करवा दे। चला, मिलवा देखे दे। दमाद, ओके चिंता का बा, चला। ठीक है, चलते करवा देते, चला, चला। तकलीफ होत। अरे चिंता ना कर, सब ठीक हो जाए। गवनवा ले जा होली। ए काका, ए, कहाँ चापे चलाओ? पर्ची कटउबे तो जाबे ना। केस पर्ची? हमरे बेटवा के अस्पताल आई। हाँ, हाँ, हमरे बेटवा के अस्पताल लिया, बतावा तू। अरे, के पर्ची कटाई? डॉक्टर के दो दो पापा रहन का? बुलावा, कह रुक जा, ऑपरेशन करता हूँ। बुलावा। बुलावा थे। ई का होए? देखा था बेटवा, ना कानी कौन कौन रख ले बा, डॉक्टर। आवा ना, क्या यहीं से? बैठा। कौन नहीं चाहिए हो? पता ना, ई डॉक्टर की बात है। हमें बड़ी टाइम लगा। अरे बाबू ससुर जी, तू कहाँ आई है? खुश रहा, खुश रहा बेटवा। अरे ससुर, जब कौन मनई रखे यहाँ, अंदर वही नहीं जाए देते, बतावा। कबे ना जाते रहे? डॉक्टर साहब, ये दोनों जने मंगता खान कपड़ा पहने हम। सारे बेवकूफ बागा, लुलु मॉल से कपड़ा खरीदे ही इनका तो होता है। बतावा इनका। अच्छा, हमका ना पता रहन है। तुमको मंता से कपड़ा रहता है? कहा था बेटवा, हमका हमारा ऑपरेशनवा करे के रहा, बाबू तोरे कहना ऑपरेशनवा करे लागा है बेटा ना। कितना ऑपरेशन करके बतावा? बवासीर। बवासीर के, बवासीर के। बवासीर के? हाँ, हाँ। चला कह दी ना, हम सीखू जाब ना। हाँ, जा, जा, जा। लेकिन एक सेकंड। का पाउडर? हाँ, हाँ सर। तुम एक एम्बुलेंस मंगाओ तुरंत। और हम जा रहे हैं ना दिल्ली, मेरे को ऑपरेशन एक लोग को करना है जल्दी, मेरे को देर हो रहा है। का बेटवा चल के ना आ पाई है कौन? अरे बाबू, का वो जानते हैं? हाँ। पोस्टमार्टम करे का हमके। अरे सार, मार दे ले जाए को का? हम काटे के, हम पीछे वाला हम काट दिए वो वाला भूल से। अरे तो सर, हमरो करे जा रहे का, हम बच के नहीं मार डावत महू का।